चलो भइया लोग, सुन लियो आपन आपन नाव, सबका सबेरे का गुड मॉर्निंग। जे केहू बचा हो, सबके नाम लइके आ जा हई। ओकरे बाद में लगभग लगभग सबके नाम अब लइ चुकी है हमरे सब। केहू अइसन नाई बाकी है जेकर नाम ना लइगा हुए। सब बहुत अच्छे से हमरे लोग का याद रहत है भइया, ई ना जाना जाई। और बहुत जने के दोहराए तेहराए के नाम लइ उठा है, अब केहू बचले नाई है, सबके लइ चुकी है। अब हफ्ता में एक वीडियो आवा करी, सबके नाम इकट्ठा कई जाई, जैसे कमेंट आई दोनों चैनल बनाई के पुरन के, दोनों चैनल के नाम मिलाई के इकट्ठा कई जाई, ओकरे बाद हफ्ता में एक दाई बोली जाई, काहे से कि लगातार यह नाते बोलन है कि केहू छुटे ना पावे, सबके नाम अब लइ चुकी है। यह नाते हमरे सब ई फिर लइके आए रहन भाई कमेंट में नाम बोले वाला वीडियो कि बहुत पहिले बोलत रहन तो हमार बहुत से साथी भाई बहिन छूट गए रहे, तो हमरे लोग का मन नाई लागत रहा। हमरे लोग दुई अखिया ही करे करती चैनल थोड़ो ना खोले बाटी, हमरे लिए सब बराबर है, जे कमेंट करत है तेहू, जे नाई कर पावत है तेहू। ठीक है, हमार हर वीडियो देखे वाले हमरे लिए एक बराबर है, एक समान है। अब सबके नाम बोली उठा है, अब आगे से नाम ऐसे नोट करके रखा रही, हफ्ता में एक वीडियो नाम वाला आई। हाँ, रोज रोज उहे नमवा दोहरावे के परत है। बहुत सा कमेंट ऐसा आवत है कि हर वीडियो में सोचत है हमार नाम लइ जाए। नाई तो ई गलत बात है, सबका मौका मिले के चाही। अब आपे लोग समझो भइया। चलो कौनो बात नाई है, मौका रही तो फिर दोहरा के बोल देब, ऐसन बात नाई है। मौको के बतिया भइया, मौका नाई रहत। चलो बृजमोहन पांडे भइया के आईडी से लवकुश पांडे बस्ती से हैं, चंदन सिंह के आईडी से किरण सिंह घुसाह बलरामपुर से लिखे ही, हम दोनों चैनल देखते हैं, कमेंट करते हैं। वीरेंद्र कुमार के आईडी से कविता कुमारी मुखल्लिसपुर संत कबीर नगर लिखे ही, नाइस वीडियो। एक बात और बता दी था भइया, शादी के सालगिरह वाला नाम और बर्थडे वाला नाम एक हफ्ता तक नोट कई जाई, दोनों चैनल में मिलाई के अगर कमेंट आई, ओकरे बाद में एक दिन हफ्ता में बोली उठा करी। और अंताक्षरी का प्रोग्राम नए वाले चैनल पर संडे के दिन आवा करी, टाइम हुए 10-11 बजे के लगभग। हाँ, काहे से बहुत से भइया बहिनी कहे रहे कि वह चैनल पर अंताक्षरी जरूर दिखायो आप लोग, आप लोगों का आवाज़ बड़ा अच्छा लगता है, आपके चैनल में लोग गाना बहुत अच्छा गाते हैं। जिज्जी बोलो फटाक फटाक सबके नाम। शाइस्ता खान जिज्जी, आप मेरा नाम नहीं लेती। बहिनी कई दाई लिहे बाटी और पूरा कगजा कपिया जहाँ नोट है आपका नमवा। कई मने 5-6 वीडियो, 10 वीडियो तब से पड़ी भय होई नाम का, तोने में तीन चार वीडियो में आपका नाम लिहा। अमित नाविक भइया का नाम लिहा है। अमित नाविक भइया लिखे हैं कि मैं रोज वीडियो देखता हूँ, मेरी मम्मी देखती हैं। मम्मी का नाम राधिका देवी, पापा का नाम जयनाथ। भइया जे लिखे हैं नाम वो ऐसा लिख दिए हैं, जयनाथ नाविक, ग्राम गायघाट, जौनपुर। और नाम भइया बिल्कुल गलत नाई बोल जात, नाम सबके सही बोल जात है। अब कॉपी पर उतारे वाले का गलती है। रेखा वर्मा के आईडी से आदित्य चौधरी, मेरा नाम नहीं बोलती कानूनगो, पूरा परिवार देखता है, बहराइच से ही। हाँ, रेखा वर्मा बहिन जी का नाम नाई बोला रहा, आदित्य चौधरी का नाम बोला है। हमरे लोग का कुल याद है। काजल कुमारी, सादुल्ला नगर, बलरामपुर, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। अली अंसारी के आईडी से अहमद अंसारी मुंबई से, चमन सिद्दीकी जिला बस्ती से, गुड़िया त्रिपाठी, अमित सुमित लड़के का नाम है, ग्राम तिवारी पुरवा बहराइच से। अब्दुल्ला खान भइया के आईडी से अब्दुल्ला खान, कौने जिला से नाई लिखे हैं। मोहम्मद दाऊद खान भइया हमार बांसी से हैं। आपका नया चैनल आ गया, बहुत खुशी हुई। बहुत बहुत धन्यवाद भइया। अब नाम लिहन आपके, लेकिन अब पता नहीं कमेंट वाला वीडियो आप देखबो कि नाई देखबो। महताब आलम भाईजान के आईडी से फिजा आजमी, सफा आजमी, सबा आजमी, मुबारकपुर आजमगढ़ से हैं। बिटिया के डीपी लगाए हैं, बड़ी सुंदर बिटिया ही। और भइया जी हमारी, ये भइया जी हमार बराबर कमेंट करावे, चाहे नाम लियो या ना, ये कब्बो साथ छोड़बे नहीं किहे और ना छोड़िहैं। शिवाकांत तिवारी, गोंडा धानेपुर, मोटका भाभी ग्रेट वीडियो। शिवाकांत भइया के बराबर कमेंट आवल करत है। अब तनी भइया भाभियो से कहि दियो देख लेल करें कहियो वीडियोवा कि अपने देखा लो खाली मौज लेत हो, भाभियो के नाम वाम कब्बो बोलाए दिहल जाए। पलक चौधरी, 9 जून का बर्थडे है, इटावा सिद्धार्थ नगर से ही। हैप्पी बर्थडे टू you पलक। हाँ, हमरे पूरे टीम के तरफ से आपके जन्मदिन का ढेर सारी बधाई। दीपक उपाध्याय, माधोपुर, सिद्धार्थ नगर से, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, आप लोग बहुत अच्छा वीडियो बनाते हैं, लिखे हैं। फिरोज अहमद भइया जी का बराबर कमेंट आवत है। सत्यनारायण पांडे दिल्ली में जॉब करालें, बेटे का नाम है प्रस्थम। ए भइया, भाभियो के नमवा कहियो बोलाई दियो। सुरजीत कुमार, सुजीत कुमार के आईडी से अंजलि, चोर बाजार अयोध्या, वीडियो बहुत अच्छा लगता है। अब बहिनी जी, ई ना कहा जाई कि नाम गलत बोला है, चौरे बाजार लिखे हैं और नाम बोल दिहन। तिवारी जी के आईडी से अंशु तिवारी दुबौली मस्किनवा से, गोंडा से साक्षी तिवारी, पूजा शुक्ला, काजल शुक्ला, बुलबुल शुक्ला, सब लोग वीडियो मिलकर देखते हैं साथ में। इन लोगों को बहुत मजा आता है, लिखे हैं, बहुत मजा आवत है। अच्छा, बहुत तिवारी परिवार। चेरी सिंह है, जिला अपन नाई लिखे हैं, कौनो वीडियो में लिखलो होइहैं भइया, तो कौनो जरूरी नाई वही वीडियो के नाम उतारी जाए। तो चेरी सिंह भइया जी लिखे रहे कमेंट, भइया हो कि बहिनी बाऊ इहो नाई जानी थे, चेरी सिंह नाम है, देखो भइया लइ लिहन तहार नाव, देखो बहिनी लइ लिहन तहार नाव। और चेरी सिंह बराबर कमेंट आवत रहा चेरी सिंह के नाम से, और वो हर बीच तीन वीडियो में नाम लिहा है। बहुत अच्छे से याद रहा था, आप लोग ई नाय कह सकत हो कि मेरा नाम नहीं लिया जाता। जे लिखत है मेरा नाम नहीं लिया जाता, तो डायरिया में नमवा नोट है, बिडौआ बन चुका है, बिडौआ डाल उठत है, फिर मिलावा जात है तो तेकर नाम बोला रहत है। झूठ नाई बोले के चाहिए भैया, बहुत परेशान रहित है हमरे सब, ईमानदारी से चलित है भैया। ऐसा नाई है कि केउ हमार हो केउ नाई हो, सब हमरे लिए बराबर हो। एस के राज एस सक्सेना के शादी का सालगिरह है। इनके मम्मी का नाम संजय सक्सेना और नीलम सक्सेना। बझाई के भैया कमेंट लिखे हैं, केकरे शादी का सालगिरह हुए, ई नाई पता है, लेकिन जेकर हुए ते भगवान ऊपर वाले अच्छे राखे, खुशी राखे। आप लोग का हमरे पूरे टीम के तरफ से शादी के सालगिरह का हार्दिक शुभकामनाएं। अयोध्या मिश्रा के आईडी से लक्की मिश्रा, मम्मी का नाम कुमुद मिश्रा, लखनऊ से। वीडियो बहुत अच्छा लगता है, लिखे हैं मुस्कान गुप्ता बस्ती से। पूजा वर्मा के आईडी से रिया, मम्मी का नाम पूजा चौधरी। कल इनके मामा का बर्थडे है, 10 जून का, 10 जून का बर्थडे है। हमरे पूरे टीम के तरफ से आपके मामा के बर्थडे का हार्दिक शुभकामना। संतोष शुक्ला के आईडी से, हमारा नाम ले लो, सीतापुर से हैं, विष्णु शुक्ला। कन्हैया यादव के आईडी से हर्षित यादव, भाई का नाम हर्ष यादव और हर्षिता यादव जौनपुर से। मोहम्मद उस्मान, मोहम्मद उस्मान उजागिरपुर मस्किनवा गोंडा। नंदनी अग्रहरी गोरखपुर से। फरहान कादरी के आईडी से नजरीन बलरामपुर से, बहुत ही बड़ी फैन हूँ, लिखे हैं। राम निषाद, राम निषाद, ग्राम साधन पट्टी आजमगढ़ से, मैं आपका पूरा वीडियो देखता हूँ, कमेंट करता हूँ। भाई आप कई दाई नाम लइ चुकी है, आज फिर लइ लिहन। निशात रिजवी, ग्राम भटगवा, पोस्ट हल्लौर, जिला सिद्धार्थनगर। बहुत मजेदार वीडियो आपका रहता है, मूड फ्रेश हो जाता है। हाँ भैया या बहिनी, जौन कुछ हुआ, आपका नाम है निशात रिजवी, आपो का नाम कई बार लिहे है, बहुत बहुत धन्यवाद आपका। राधा कुमारी उपाध्याय, मेरा नाम आप लोग नहीं लेते हैं। हाँ बहिनी, आप ऐसन रहियो कि आपका नाम कब्बो नाई लइ रहा, बाकी तो सब जने दोहराए तेहराए कान कई बार लइ गए नाम। फरीहा खान अप्पी के बच्चा है, लड़का है, नाम है नूर खान। तबीयत बहुत खराब है, आप लोग दुआ करें उनका बच्चा सही सलामत ठीक होइ जाए अल्लाह ताला की दुआ से। और बर्थडे रहा, पूरे 1 साल का होइ गया है। हमरे पूरे टीम के तरफ से जन्मदिन का हार्दिक शुभकामनाएं और जल्दी से ठीक होइ जाए, स्वस्थ होइ जाए। पूजा राय के आईडी से पूजा राय, अंबरनाथ शहर मुंबई से, बहुत बार नाम लिहा है, बहुत बड़ी फैन ही। फैक्ट्स विद राज के आईडी से सुनील मिश्रा अयोध्या से, हाँ नवा कमेंट ही हुए। अंजू कोरी अंजू दिल्ली से, अभिषेक तिवारी मुगलसराय चंदौली से, भाई भैया जी का बराबर कमेंट आवत है, मन खुश हो जाता है वीडियो देखकर, लिखे रहे। दीपू पटेल के आईडी से रिंकी हिंदू खेड़ा बांद्रा से, कट्टी बगिया लखनऊ से, मेरा नाम कभी नहीं लिया जाता है, आप लोग बहुत अच्छा वीडियो बनाती हैं। दीपू पटेल भैया देखो नाम लइ लिहन और कई दाई लिहा है, झूठ नाई बोले के चाही। उत्सव के आईडी से वंदना सिंह नोएडा से, जुगुर छल्ला की आवाज़ हमको बड़ी अच्छी लगती है। हाँ, ये नाम नया है। जे लगातार कमेंट का वीडियो सुनत होइहें, तेहू जान गए होइहें कि हाँ, एक्के आदमियन का नमवा हर वीडियो में नाचा करत है। भैया, पूरा 15 दिन से वीडियो कमेंट वाला नाम लइ लइ आइत बाटी, और यह नाते लइके आए रहन कि हम जे जे हमरे दोस्त लोग, भाई बहिन लोग चाहत रहे हमार नाम लइ जा, सबके लइ उठब, केउ नाई बाकी हैं। ठीक है, अब हफ्ता में एक वीडियो आई, उहो कमेंट में नाम उतार जाई, कब केकर शादी के सालगिरह है, कब केकर बर्थडे है, ओका बटोर लेबै नाम, तब हफ्ता में एक दाई बोला करब। काहे से आज केहू बर्थडे है तो बिहान केहू का, परों केहू का, तब ऐसे अब रोज रोज थोड़ो ठिकाई, अब हफ्ता में एक दाई। और वीडियो एह नाते लइके आ रहन कि पहले सबके नाम कमेंट में लइ जात रहा, बहुत से भाई बहिन हमार छूट गए रहे, तेकर नाम 15 दिन लगातार वीडियो डार डार लइ लिहन, अब केउ नाई बचा है। और सबके नाम बोली उठा है, केउ बचले नाई है। हमरे सब जानी थे भैया, डायरी भरा है, जे लिखा था हमारा नाम नहीं बोला गया, फट से डायरी उठाए के देख ली थे, उनका नाम बोली गया वीडियो में। भैया झूठ ना बोला जाए, हमरो लोग का इतना टाइम नाई रहत। हाँ, अबहियो बहुत से भाई बहिन हमार छूटी गए होइहें, जेकर कब्बो नाई नाम लइ गए होई। केहू केहू का हरदम लइ जात है और केहू केहू हरदम छूट जात है। भैया का करी, गलती माफी दिया जाए अगर कौनो गलती होइ गई होई नाम वाम लेवे मा। शबाना अप्पी लिखे रही, हमारा नाम हरदम गलत लिया जाता है। लियो शबाना अप्पी, आपका नाम आज सही लइ लिहन। अब कल से नए वीडियो का, पुराने वीडियो का कमेंट का नाम नोट कई जाई, हफ्ता मा एक वीडियो आई। हाँ, अब सब जने का नाम लइ उठा है। 4 महीना पहले सबके नाम लइ जात रहा, बहुत से हमार भाई बहिन छूट गए रहे, तेकर नाम लगातार 15-20 वीडियो दइका हमरे लोग, लगातार 15-20 वीडियो दिहल गा है कि जोने केउ ना बचाए। अब केउ नाई बचा है, सबके नाम लइ उठा है। अब मौज से वीडियो देखो आप सब। हाँ, अब कुल गिला शिकवा अब दूर करें। अब हमरे लोग से कौनो शिकायत नाई रही कि नाव नाई लइ जात, सबके लइ लिहल गए, दोहराई दोहराई के लइ उठा है। इहे नमोए लेवे करती 15 दिन तक लगातार वीडियो डारेन है कि केउ ना बचे, सबके लइ लेक है। अब सबके लइ उठा है। अब हर जे कमेंट वमेंट करिहैं, दोनों वीडियो में मिलाए के नाम नोट होई, संडे के दिन एक दिन हफ्ता में नाम बोल उठा करी। नहीं भैया लोग, अच्छा है कि नाई हमारा आइडिया? तो अब हमरे लोग जात ही, अब 10:30 के लगभग नौके चैनलवा के वीडियो पड़े वाला है और पुरनकियो चैनलवा के, दोनों चैनल के वीडियो अब आवे वाला है। लियो दुई दुई वीडियो, दुई दुई चैनल का मजा। तो चलित है, नमस्ते आप सबसे।